गाँवन मइहाँ यहै त परेशानी रहत है। सबेरे सबेरे उठो, गोबर करो, करकट करो, चौका करो, बासन करो। एक सहरन मइहाँ जौनी मेहरिया पहुँच जाती, आराम से कुछ कौनो काम नहीं ना, आराम से झाड़ू पोछा कर लीन, खाए बनाए लीन, बढ़िया उलरि के सोए रही एसी चलाए के। चली पहिले गोबर भारी, गोबर भारी के लइके चली त पाथी चले। एतना धंधा, एतना धंधा गाँवन मइहाँ कि दिमाग का दही होई जात है। कहाँ का जात है कलुआ का महतारी? खाना ना बनइहैं का, ड्यूटी पे जाब? अब गोबर पाथी आई त बनाई, आ जूड़े जूड़े गोबर पाथी लई जाए। तोहिका गोबर पाथब ज्यादा जरूरी, चाहे हमका ड्यूटी पर देर होई जाए, उ जरूरी नहीं तोहिका, हैं? अरे पहिले खाना दाना बनाए के धरि दे तो चाहे जौन कर दिन भरी, पूरा दिन पारा है, हैं? गोबर पाथे जाए रही। तो का करी फिर? कहा बिना नहाए बनाई लई खाना, आ नहाए के बनौबे तो का नहाए के बाद ही गोबर पाथब? ई कौने किताब मा लिखा कि नहाए के बाद गोबर ना पाथे के चाही? पहिले खाना बनाई ले, हमका ड्यूटी पर जाए के बेर होती, वही के बाद जा अपन गोबर ओबर पाथ जाए, चाहे जौन करू, आ नहाए धोए के बनाई लिहिस तई। जैसे तोहार महतारा पंडित है, वैसे तुमहू पंडित हो। मने बिना नहाए खाना नहीं बनाए सके था। इमा पंडित के कौन बात है? पूरे गाँव सब मेहरिया नहाए धोए के बनौती है। केहू आए जाए, अम्मा आए जाए, मान लियो खाना खाए, बड़की भौजी कहती खात रोज, कहीं कहीं हियो आए जात, आए जाए मान लियो तो का बिना नहाए खाना वही का पासी के दे दिया है? आए? तुम जनतू है कि हमार महतारी बिना नहाए जौन है बनावा नहीं खाते, हैं? तो ऐसन दे दिया वही का खाना? चलो अच्छा ठीक है, आई तो नहाए के बनाई थे, गोबर फेंकी आई जा, बाद में पाथब। तो उज्जू का चाहिन मचाए रहा थी, माँ ड्यूटी सोची तरहन कि गोबर ओबर पाथी लई, नहाए धोए के फिर बनाई जाए। जाए देखी कपड़ा अपड़ा प्रेस करिस ना होई, प्रेस कर लई जाए। राजा मोरे भीतर आवे, मुसकी छाटत आवे, महुआ बिरवा कूचत आवे हो। रानी अब तोहरा दिन नच क्यान बहिनिया बोलाई लई का। रानी अब तोहरा दिन नच क्यान बहिनिया बोलाई लई का। कैसे छोटका, आज बड़े सबेरे सबेरे गोबर पाथे जातू है? हाँ बड़की जिज्जी, सोचा पाथी आई जाए, नहीं तो फिर जुड़वनिया चली जात घामे वहीं, फिर जौन है पाथे के परत है। लेकिन का बताई बड़की जिज्जी, काई नहीं है, कलुआ का बाप कहा था कि खाना बनाई दिया, पहिले ड्यूटी पर जाबे, तब जाई जा गोबर जौन है फेंकी दियाबे। अब पहिले खाना वाना बनाई लियाबे, गोबर डारी के चली आउबे, बाद में यहाँ जा पाथा बजाए। नहीं भाई, ड्यूटी धंधा करे वाले आदमी उनका तो टाइम पर पहुँचे ही निका परी। अब घर के कामन में चाहे भले लेट लपेट हो जाए, केहू ना कहे वाला। अब परार धंधा मनई करत तो वही के लिए टाइम तो पहुँचे इनका परत है। हमहू बहिनी जाइत रहन भैंसीवा कहिया सरिया से निखारी के हम कहा बाहर बांध दई जाए फरे मइहाँ, तब आराम से फिर सरिया में साफ सफाई कई लई। औ बड़की जिज्जी, मंझिला का का हाल चाल है? बहुत दिना से मिली नहीं है, आजकल देखाती नहीं ना। अब का जानी बच्ची, कल तो सर सामान लइके अउती रही बाजारे से, रहती घरइन में भीतरे रहती है। हाँ, हाँ, भीतरे काहे न रहिहैं बड़की जिज्जी, सुना है कूलर वूलर लई लिहिन है, तब भीतरे आराम से परी अपन सोवा करती होइहैं कूलर लगाए। हाँ बहिनी, कूलर तो ले आवे भई हैं, मंझिलऊ लइके आए हैं कूलर उनकी खातिन, तब आराम तो फरमाउबे करिहैं, हमरे पंचन के किस्मत में कहाँ ऊलर कूलर। सही कहे बड़की जिज्जी। खैर का करे का हमका पंचन के, हम पंचन नेचुरल हवा लई था, प्राकृतिक हवा, के नहीं बड़की जिज्जी? हाँ बहिनी, वहाँ है, ये है, प्राकृतिक हवा लिए निका परी, का करा जाए। अल्यो, मने हमसे बतलात रही, अगवे पट से भाग गई। जाई हमहू, हमरे बड़ा काम परा बा, खाना नहीं बनावा। अब बहिनी तुमका कौन दिक्कत, तोहरे तो तीन तीन पतवा हैं, ई न दिया है तो वही दिया है खाना, वही न दिया है तो वही दिया है, चाहे जाई कि खाए, कैती खाए पी लियो। अरे दिक्कत है हमका पंचन का, जौन अकेले पतवा वही का भरवसे, अगर टुन्ना फुन्ना है, टुन्ना फुन्ना होइगा तो फिर खाना पीना बड़ी दिक्कत पड़ जात है। हमरे घर में काहे का बहिनी चाहे तीन तीन पतवा हैं, लेकिन बड़किन पतवा हमका खाना पानी का पूछा था। छोटकी कैती जात वह कौनो न कौनो बहाना करके टारी दई, आ मंझली कैती जात वह तो परिन रहा था, ऊलर कूलर जब से मंगाई ली से लगाए, आ छोटकी कैती जात वह ना पूछा था। यहाँ एक बड़किन पतवैया है जौन खाना पानी दाना का पूछा था हमका। जही के बहिनी तीन ही है वहू का दिक्कत, जही के अकेले वहू का दिक्कत ही है। कऊ ऐसा नहीं कि कऊ सुखी हुए। जा बच्ची, हम तो जानित रहन खाली हम इनका परेशानी अकेले पतवा है, आ जौन है कि खाना दाना ना पूछे, टुन्न फुन्न कर लिया तो हमका बनावे ठोंक खाए का परत है। यहाँ तो तोहरी कहानी वहाँ है। काकी, तुम कहीं आई गयो? अबहीं नहीं आना बच्ची, जही तुम भैंसी लइके जात रही हो। अच्छा बैठो काकी, अबे चाह बनाए के लाई थे। नाही बड़की, चाहवा ना बनाए के लइके आई सु, चाहवा पी के आए ना। तो फिर का कुछ खाए का बनाए दई? नाही बहिनी, अब हमारी पतोहिया खाना दाना बनाए बनात है, कुछ खाए का ना बना। जाओ काकी, कैसी बात करतू, मने हमका तुहारी पतवाह नाही न का, हमरे घर में नहीं खाए सकतू? अरे नहीं पतोहिया, ऐसी कौनो बात नहीं न, खाए तो हइये कहियो कहियो। तो फिर बैठा बस सासू अम्मा के साथे, तुमहू खाए के जाए, कुछ बनाए ले जल्दी से। बहिनी, तोहरे बड़की पतवाह का संस्कार बहुत अच्छे हैं। कहियो छोटकी मंझली होरी कइती, तुम्हरे दूनो पतवाहन कइती जाए तो कहियो पानी को ना पूछती, चाह का तो बड़ी दूर के बात है। एक बड़की पतवाह है तोहार कि बिना खाना खवाए, चाह पानी करवाए जाए नहीं दियात। हाँ बहिनी, वहाँ तो हम कही थी कि जइके अकेले वहाँ है बात, जइके तीन वहाँ, तीन कहे खातिन है, बाकी नाश्ता पानी खाना दाना हमारी यहाँ बड़किन पतोहिया ठीक है ठाक पूछत है। चला, बड़की पतोहिया हमारे कुछ अच्छा अच्छा बनावत है, खाए पी के जाए अब। चलो ठीक है बहिनी, जब कहिस है बनाए के लउबई करी फिर। कूलर का मजे दूसरी है, अपने मनई का पठाई के ड्यूटी पई है, आराम से आराम फरमाए रहन बैठ के कूलर चलाए। हमार पिंकीवा के बाप हमका बहुत मोहात है, तबहिन जाके कूलर एक्कई बार के कहे मइहाँ आन दिहिस। हाँ, नहीं तो और कहू के मनसा हो तो सत्तरी कानून करत ही। आवा छोटका, बैठा, कूलरे के हवा खाए के हुए खाए लिया आए। नहीं मंझिला, हम तो देखा या ना, हम कहन मान लियो काली कहिया लिया एक हुए तो मान लियो क्वालिटी वालिटी अच्छी है कि नहीं, कंपनी कौन कूलर हुआ है, तो हम कहा यही कंपनी का हमहू ले लिया अब। अरे छोटका, यही कंपनी का लिहम, ई कंपनी का कूलर अतना नीक, अतना नीक है कूलर को पूछा ना, एकदम ठंडी ठंडी हवा आवत, एक दई आए के तो देखा हमारे सामने। ई तो बड़ी ठंडी ठंडी एकदम हवा लागत है, जैसे बर्फ, जैसे बहिनी जम्मू कश्मीर में आए गए ना। तो छोटकी कबे मंगाए रही तो कूलर छोटकौना से? मंगाउबे, जल्दी मंगाउबे, देखत रहा, हम कहा देखी आई जाए पहले काम आम तोहार कूलर करत है कि नहीं करत है। हमहू मंगाउबे बहिनी, गर्मी में यहाँ का बताई। कूलर का नहीं ले आई, जैसे लागा सोना चांदी हीरा मोती ले आई। भीतरे भीतर तो जरी बुतानी हुई है छोटकऊ, काव करई। अब का हुआ छोटकऊ इनकी खातिन कूलर लाए के दिया है, हमका तो पता ही है कतने बड़े छोटकऊ मार दिलदार है। जरा देख देख छोटकऊ, एक हमारा मनसवा है जगाड़ा पंखा न लाई, कूलर का तो बड़ी दूर के बात, काव करी, बड़ी बड़बत्ता हाँकी रहने के सामने। अब का करी, अपन इज्जत तो बचावे का पड़ता ही है कि हमार मनई बड़ा मोहात हमहू का। जा छोटका, चाहवा पी लिया तो जाओ। नाही मंझिला, चाह का पी लई, अब कलुआ का बापा जाके ड्यूटी पई है, तो खाना वाना बनावे का जाई, जल्दी से गैसे पर चढ़ाए के झट्टा बनाए दई जाए। अच्छा अच्छा, जा बच्ची बनाए दिए जा, हमार पिंकिया के बाप तो खाए वाए के चला गवा, हम तो सबेरन बनाए दीन, हम कहन जल्दी चला जाए तो फिर अपन खटिया में यहाँ ऐठे कूलर लगाए के पहुड़ के सोई। कूलर होइगा कि सोना चांदी होइगा? जरी बुतानी दिया के हमका तो पता ही नहीं कि असलियत है। जल्दी बनाए ले खाना, हमका बेर होती है। अतनी देर से का जानी का करत, गोबरे फेंकत फेंकत अतनी देर होई गई तो का, का जानी कहाँ कहाँ बतलाए लागत है खड़ी होई के। जल्दी कसा का बन जाए खाना, गैस सिलेंडर खत्म होइगा। 4 रोज से चिल्लाई था, बुक कर दिया, भराए ला, भराए ला, भराए ला, लाल लाल जलत रहा। अब आज जैसन जलावे बैठन जैसन खत्म होइगा, भूख का होइगा है। अब चूल्हे बनावे तो टेम ना लागी। अरे मनइन के घर में हियाँ आजकल केहू चूल्हे में खाना बनावत है? एक हमही नियन तम चूल्हे में बनावे बैठिन, झटपट मंझली उनके घर में देखा, कूलर लगाए आराम फरमावती ही सब जनी। झटपट खाना बनाए लिहिन, बनाए के अपने अपने मनसवन का पठाई दिहिन। अब आराम से बढ़िया आराम फरमाए रही कूलर लगाए बैठ के। अब बता हम चूल्हे में मरी? आ सिलेंडर अतने दिन से कहित भराए दिए, भराए दिए, भराए दिए, 5 दिन से चिल्लाई थे कि लाल लाल गैस जले लाग, लाल लाल चूल्हा जले लाग, खत्म हुए वाला, खत्म हुए वाला। ना सुनियो, अब बता चूल्हे में बनावे टेम ना लागी? कचकचाहिन ज्यादा मचावत है तो बिना मतलब कहिया, अब बनावत नहीं कि बनाई दी, भराई दिया भाई। चूल्हे में ना बनावे के चाही का खाना? हैं? मनइन के घर में पहिले नहीं चूल्हे में कहियो खाना बनत रहा? अरे तो पहिले बनत रहा होई, जाके घरे बनत रहा होई। आदत ये परिगा गैस सिलेंडरे में, यहाँ तो चूल्हे में परता करास। देखी तो भाई बड़की जिज्जी के लगे फोन करके देखी तो उनसे पूछी तो भला कि गैस सिलेंडरे में खाना बनाए रही कि चूल्हे में। हेलो। फोन लगा के पूछे बैठी नहीं कि जल्दी से बनाए दिए। हाँ छोटकी बोलो, का हुआ था बड़की जिज्जी? खाना बनाए रहे बच्ची, काकी बैठी दुआरे, सासू अम्मा बैठी हैं। तो नहीं बनाए भे का? का करी बड़की जिज्जी, हमारी किस्मत ये खराब है, चूल्हा लिहे बैठी है ना, गैस सिलेंडर खत्म होई गवा बड़की जिज्जी, का करी? अब इतनी समय आराम फरमाए रहा सब जनी, का यही जौन मंझिला होरी कूलर लगाए लगाए आराम फरमाए रही, तो इतनी देर हम खाना बनावे बैठी है ना। तो बहिनी खाना तो हमहू बनाए रहे ना। अरे तो बड़की जिज्जी तुम सिलेंडर में गैस में बनाऊ तो वही हम चूल्हे में बनाए रहे ना। हाँ बहिनी, गैस सिलेंडर में तो बनाए था भाई। तो फिर तोहार किस्मत कहाँ, हमार किस्मत, सबके किस्मत ही अलग अलग बड़की जिज्जी। हमार तो करम फूटे रहे जौन एबित के मनसावा मिला बड़की जिज्जी। अब बता भला, 4 रोज से चिल्लाई थे सिलेंडर भराए दिए, लाल लाल जले लाग, लाल लाल जले लाग। ना भराई सी आज जैसन बनावे बैठन जैसन सिलेंडर भुक्क होई गवा है। अब बता भला, वैसी ड्यूटी पर इनका बियाह होती, वैसी हम चूल्हे में खाना बनावे बैठी हन। हाँ बहिनी, वो तो है, पहले से भराई लिए तो भराई लिए। सुन ली है, बड़की जिज्जी गैस सिलेंडर में यहाँ बनाए रही, केहू आजकल चूल्हे में नहीं बनावत। देखा अपनी बहिनी लक्का फोन मिलाई था, आज सबसे पता तो करी भला कि हमारी किस्मत खाली खराब कि सबका खराब है। अरे तो फोन करे में लागी है कि खाना जल्दी से आटा वाटा सान के रोटी सेक दे हमका, हम खाए ले जाई, हमका ड्यूटी पे ब्यार होती। नहीं, नहीं, सुन त लिया। हेलो, हाँ दीदी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, और का होई रहा बहिनी? अरे दीदी का होई, खाना दाना बनत है। अबे तोहरे खाना ही बनत है? ए बच्ची, तोहार जीजा और खाए पी के ड्यूटी निखारी गए। अरे तो दीदी तोहार किस्मत ही अच्छी है, गैस सिलेंडर में खाना बनउतो है, फटाफट बनाए लिए हुई है। आ हम हियाँ बहिनी चूल्हा फूंकी थे। काहे बहिनी गैस सिलेंडर नहीं भराई सकत है, आय? अरे आजकल दुनिया को बनावत है चूल्हे में खाना गाँव घर में, आय? कह दो गैस सिलेंडर भराई दिए, इतनी गर्मी में यहाँ जब चूल्हे में बनावे बैठी हूँ। का बताई दीदी, हमार किस्मत ये खराब है। चार रोज से चिल्लाई थी कि गैस सिलेंडर भराई दिया, भराई दिया, बुक कराई दिया, देखो लाल लाल जलई लाग, लेकिन जौने ना कराइन। अब आज देखो बुक होई गवा, इनका ड्यूटी पे जाए का ब्यार होती है तो हम चूल्हा बारे बैठी हैं। चलो बहिनी बनाई दिया जल्दी जल्दी, फिर बतलाओ ना, जल्दी बनाई दिया, नहीं बेर होई जाइए, टाइम तो बहुत होई गवा है। का करी दीदी, बेर हुए चाहे ना बेर हुए, का करे भाई में हमारी कौन गलती, सिलेंडर विलेंडर नहीं भरावा तब। फालतू का पंचायत बत्ती दियार से लगाए, फोन करी करी के का जानी कहीं का सुनावत है। ई नहीं कि जल्दी जल्दी रोटी बनाए दिए। मन करता बहिनी के हम धरी दू चार ठइया। चलो दीदी, अच्छा रखी थे। देखी अम्मा के लक्का, भौजी के लक्का फोन मिलाई लई। सुन लिहा, हमार दीदी जौने गैस सिलेंडर में खाना बनाए के आ खवाए के जीजा का ड्यूटी पठाई दिहिसी। एक हमारे में करम किस्मत नसीब फूटे जौन चूल्हे में बनावे बैठी हन। देख, इतनी देर से पंचायत जत्ती देर से कर रही ना, इतनी देर में यहाँ तो आटा सान के और रोटी बनाए के हमका दई दिए। तो का आधा कच्चिन सब्जी दई दई का तुमका उतारी के, फिर कहियो आलू नहीं चूरे। देखी तो अम्मा का लक्का फोन लगाए के। जतनी देर ते फोन लगाए, फोन लगाए, का जानी कहीं का सुनाए रही। इतनी देर में खाना नहीं बनाए सका था, टाइम बर्बाद कई रही। हेलो। हाँ बिटिया, का होई रहा बच्ची? अम्मा का होई का, हमार तो करम किस्मत अबे बेकार है, कहीं नहीं आए, चूल्हे में खाना बनाए बैठी है ना। काहे का बिटिया सिलेंडर गैस नहीं भराए सकत दामाद बाबू? हमारी बिटिया के इतनी गर्मी में यहाँ तकलीफ दे आती। ये देख लिया बिटिया, हम तो तोहरी भौजी कही हैं सिलेंडर इलेंडर भरवाए दई तो पहिले इनसे तौने तकलीफ ना हुए इतनी गर्मी में। यहाँ आराम से खाना वाना बनाए लीस, बनाए के तोहरे भैया का ड्यूटी पठाए देस, हमहू सबका खवाए देहिस। का करी महतरिया, तोहार बिटिया के किस्मत इतनी अच्छी नहीं ना, का करी? चार रोज से चिल्लाइत कि सिलेंडर भराए दियो, लाल लाल जले लाग, गैस भराए दियो, लाल लाल जले लाग, लेकिन ना सुनत ही। का करी, आज भूख होई गा एकदम से। अब इनका ड्यूटी जाए कहिया ब्यार होती, तब हम चूल्हे में खाना बनावे बैठी हन। रिश्तेदारिन, रिश्तेदारिन बत्ती दिया से पंचायत पर पंचायत लगाए, घर के बुराई बतलात है। जौन जस होत मनई एडजस्टमेंट कर लियात है। अब इनके पंचायतिन से नहीं छुट्टी मिल रही। मन करत अबहिन इनका हम उठाई मोंगरी, अबहिन पीट पाट डारी। इतना कमात धमात है दामाद बाबू, का इतना नहीं कराए सकती कि गैस सिलेंडर भराए दे बिटिया खातिन, हमारी बिटिया गर्मी में खाना बनावत है। बेइज्जती कराए रही, बेइज्जती हमारे ससुरारी में। का करी महतरिया, हमारे घर के हाल ना पूछो। का करी, यस कंजूसी करत एक हमारी जेठानी मंझिला। अरे अम्मा, का बताई, अरे मंझिला, इतना मुहात निका, इतना मुहात कि पूछो ना। उनके खातिन कूलर उलर लगाए के सब धर दिहिनी, अउ ये आराम से आराम फरमाउती। तो बतावा भला, वही जग पर हमारी बिटिया बताओ गर्मी में फरत है, आय? अब वही जग पर दामाद बाबू बताओ कूलर पंखा के व्यवस्था नहीं, गैस सिलेंडर के व्यवस्था नहीं, तो कई के खातिन कमात ही। का बताई अम्मा, कौने घर में हमका पठाई दी है? का बताई बिटिया, हम का जानी तरह यस कंजूसी करी है तोहार ससुरे वाले। हमरा बलमवा निठल्ला दुई तल्ला पे पापा लुभाए गए हो। चल बिटिया, कौनो बात नहीं, का करी है फिर। भौजी का करत है, गैस सिलेंडर में खाना बनावत होई? हाँ बहिनी, सिलेंडर में खाना तो बनौता ही है। का करी महतारिया, हमहू बनावे बैठी न, बाटा वाटा साने जाई, हम कहा देखी फोन लगा के हाल चाल ले ले सबके। आजे एका मारी उफारी, आजे एका हाल चाल लिए त बनत है। देख लिहा, हमार दीदी तब सिलेंडर में खाना बनावे, बड़की दीदी तब सिलेंडर में खाना बनावे, हमारा भौजाई तब सिलेंडर में खाना बनावे, खाली हमहिन एक चूल्हा फूंके बैठी हैं। तो का एक दिन गैस नहीं भराई गए तो पूरी रिश्तेदारिन रिश्तेदारिन पंचायत कर रही, अत्ती देर से बैठी हैं, खाना नहीं बनाई सकत है। एक दिन चूल्हे बनावे का परिगा तो पूरी रिश्तेदारी रिश्तेदारिन गवनई गाए रही, बेइज्जती करवाए रही। देख लिया, जब सबके लक्का फोन लगावे लागिन तो इनका शर्म आए रही, बेइज्जती इनका महसूस होई रही। तब का पूरे रिश्तेदारी भरे में हमार बेइज्जती करवाए रही, कहीं नहीं तोहार महतारी का कहती, दामाद बाबू अने सिलेंडर नहीं भराए सकत है, इतना पैसा परा दी तोहरे नैहरे वालन कहिया तो कह दिया दे दिया है सिलेंडर भराए के। हाँ तो का भवा, हमार महतारी कौनो गलत कहा था का? सही तो कहा थी, मैं कौन गलत बात कह दी हमार महतारी? अरे हमारे भौजाई उनका देखा, कब्बा यक्का दिना लकड़ी कंडन में खाना नहीं बनावती गैस सिलेंडर छोड़ी। का कह दी हमार महतारी? अरे बेहिस धरिस अपनी बिटिया कहिया, इतना घर दुआर देख के, सुख संपत्ति देख के, लेकिन हिया चिंधी चोरे निखरे सब। बरातन मइहाँ तो बहुत मन नीक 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 देखावत रहे, बादिन मइहाँ से लिया तो पता चली। अच्छा, तो खाना बनाए रहे कि नहीं बनाए मारे, बेर होई रही हमका बहिन, तोहिका हम बताई अच्छे से फिर। एक बात बताई, ज्यादा हमका चिल्लाओ ना, हमहू सबेरे से कौनो बैठी नहीं, काम धंधा में ये लागी, बताए देइत है कल्लू का बापा। सिलेंडर ना भराई है तो चूल्हे में ये खाना हाली से बनी जाए। अरे जौनी तना लकड़ी धुकुर धुकुर जली रही धीरे धीरे, वही तना बनी रहा खाना धीरे धीरे। जतनी देर से तो पंचायत करे में जुटी है, आए रिश्तेदारिन रिश्तेदारिन, वत्ती देर में आटा सान के रोटी बनाए हुआ है, लेकिन पंचायत ज्यादा जरूरी है ना तोरे। पंचायत नहीं कर रहे हैं, तुमका सुनाए रहे हैं कि आजकल के जमाने में केहू लकड़ी कंडन में अब खाना नहीं बनावत गैस सिलेंडर में छोड़ी। ई खातिर तुमका सुनाइत रहन सबका फोन करी करी के, मगर तोहरे तो लागत है चिढ़ी। अच्छा तो एक काम कर, अब धर राखो तोर अपन खाना, तो वहीं लील लीही सो, हम जाए तो हमका बेर होती। कहाँ का जात हो? कैसे हम लील लियाबे इतना खाना? खाए के जा, लइके जा, बाहर खरीदे खाए का नहीं, पैसा रुपया खर्चा करे, समझ गयो? तो का करी फिर, हमका बेर होती, तोरे खाना का इंतजार करी? लील लीस तो वहीं, हम चली खाए। तो इका को खाई इतना खाना जौन बनवाए के धरे, खराब करे का यहाँ बनवाए के धरे, हमसे मेहनत करवाए रहे, चूल्हा फुकवाए रहे। हाँ, जब तुमका बहरे लीले का रहा तो काहे का हमका चूल्हा फुकवाए हो? अरे हमहू कुछ एगी मैगी सैगी बनाए खाए ले, काम चलाए ले, लड़िकवा का यहाँ खवाए दे। काहे का यहाँ इतनी मेहनत करी सब्जी बनावे हम बैठी तो? हरामखोर नहीं के, लइ ले तो हमसे प्रसाद, हैं? बता भला, अत्ती देर से हम कही रहन, बनाए दे, बनाए दे, जल्दी बनाए दे, हम जाई। पंचायत करे में जुटी फोन लगाए लगाए के, अब हम जाए रहन, हमका देर होई रही, तब कानून पर कानून कई रही। अरे मारी मैया, अरे मैया, ई तो बड़ा भारी आँख वाँख सब फोड़ डारिस। अरे दादा, दादा, ई घर मा ठिकाना नहीं ना हमार। काम का काम करो, ऊपर से मारो खाओ। अब ना रुकबा, ई झगड़ा ई घर मा, खाओ, करो, लड़िका का अपने खवाओ, तैयार करके स्कूले पठाओ, हम जाए, जाए अपने नैहरे। अब हम एक मिनट का ना रुकबा दादा। काम करी हम ई घर मा मार खाई, हम ई घर मा चूल्हे मा खाना बनाई, मारो खाई, हमसे ना होई दादा। जइहा नैहरे कहिया, जा, जा, तोहिका कउनो रोकत नहीं, जा, जिंदगी भरी हमेशा रहिस, तोर महतारी से कहि दी सो राख लेई। जावत है ये, है झगड़ाऊ का, तुमका हम डराई थे का? रहब, रहब नैहरे मैया, राख ले आए मन नैहरे वाले, काहे ना राख ले आए? उ घर की हम बिटिया हन, काहे ना राख ले आए? जा, जा, देखित केतना राख ले आए, केहू मिनहा नहीं करे तोहिका, पकड़े नहीं, जा। अबे देख, एक दिन मोहाल होई जाई तोरे भौजाई कहिया रखे मैया, जा। हाँ, हरामखोर नहीं के। दूसरे का पटैती करे में चली, फलानी गैस सिलेंडर में बनौती, फलानी कूलर लाई, धमाकी गैस सिलेंडर में बनौती। अपने अपने कमाई धमाई के हिसाब से, अपने अपने सिचुएशन के हिसाब से सब चीज देखे के चाहिए। समझे के कोशिशे नहीं करत हरामखोर नहीं के। का समझी ऐसे गरम, का समझी? जब से हमार बियाह भवा, जब से एडजस्टमेंट तब करत चली आए रहे ना। अरे मनइन का मेहरियन का देखी, सबके घर मा काव काव नहीं व्यवस्था है। सब कुछ हमार घर वस घर नहीं, सारा घर मा घर नहीं, खेत मा खेती नहीं, सामान सट्टा कौनो नहीं, सबके घर मा काव काव नहीं, मनई कमाए कमा के व्यवस्था कइ लीन। एक मंझिलऊ का देखो, कूलर तक का लगवाए लीन, मोटर लगवाए लीन, घर बढ़िया टाइल पत्थर प्लास्टर होई गवा। हमार न तो घर देखाए, न तो कौनो सामान देखाए, एडजस्ट करत रहो, एडजस्टमेंट करत रहो, खाली बस ही। तो मंझिलऊ के कमाई है तो लाए रहे, सबके कमाई अलग अलग, हरामखोर नहीं के, सबके पटैता करे चली हैं। काहे का ना है झगड़ा पटैता करी, काहे का ना करी? वही घर के मनसवा तुमहू तो आही, काहे नहीं कमात उनकी बराबरी? हरामखोर नहीं के, अबे तो सुधरी नहीं ना, लइ ले प्रसाद और हमसे हरामखोर नहीं के। अरे सबके कमाई, सबके ड्यूटी, सबके नौकरी अलग अलग तनख्वाह रहत हरामखोर नहीं के, तो अब लइ ले हमसे। अच्छा, गड़ाऊ, काहे का मारे तो मरे जात हो? मारो ना, हम बताए दई तो नहीं, हम अपने भैया से बताए दीन तो तुमका जेल ही कराए दिया है, बताए दई तो। नहीं, मारो ना हमका। पहले तोहिका हम मारी लई तो हम जेहल काटे के तैयार है ना, ठीक है? तोर भाई जेहल कराए दे हैं तो हमरे लगे इतना तो भैया ही दम के हम छूटी आऊ भाई। तो ऐसे खड़ा मारे तो काहे सूधे मुँहे बात नहीं कर सकतू बैठ के? अरे हम लड़ाई करी तो वो लड़ाई कर ली तो वो लड़ी लियो। ये मारपीट काहे करत हो? लातन के भूत बातन से नहीं मानत, यही खातिर मारी थे। प्रसाद तो दिया बनता ही है ना, नहीं तुम सुधरिहा कहाँ से? अरे मोरी मैया रे मैया, ये का बात है? काहे मारत हरिया छोटका छोटकी का यहाँ? अरे मोरी मैया रे मैया, ई का जानी कहाँ से आइ गए? ई का तो मजा आवत होई। अरे पूरे गाँव में यहाँ आग लगाइ दे, आग के आज छोटकी मारी गई है, कूटी गई है। का ए छोटकी, काहे का मारत रहा छोटका ना? उ त हमान है कूलर खरीदा है तो वहाँ छेना बाँटा आन है, तो हम देखा कि मारत है। अरे मंझिला, हमार मनई हमका अतना मोहात, अतना प्रेम करत है, हमसे मारी काहे का? उ का है ना, करिहाँव मइहन न से चढ़ी रही हमरे, त वहाँ हमार करिहाँव सौंकरत रहा, वहाँ लात धर धर के वहाँ जौन है कि नस फोरत रहा है। हाँ? कौनो बात न, आज नस फोरे के तरीका अलग देख ली ना, इहू भी तो नस के फोराई हुआ था का? लिया बहिनी, छेना लइके आने कटोरा तोहरे घरे। अब का करी, कूलर टोला मोहल्ला के यहाँ कहिहैं कि चीज बतावत त कुछ खवौती नहीं न मंझिला, यही खातिर हम कहा लाव बाँटि दई। आ मंगाएन ना जौन पिंकी के बाप से लड्डू त लइके आवा छेना, कहा तब लड्डू का खवाई, छेने सीधा खवाई दिया सबका। हरामजादा नहीं के, हमका आई है चिढ़ावइ। अब ला मंझिला, लइ नहीं आई है त ला फिर खाइ लेई, सबइ केउ खाइ लेई। अब हमें कलुआ के बाप खाना पीना खाए के जात रहा ड्यूटी, तब वह नस फोरावे लागे न है। लिया छोटका खाए लिया, तुमहू का याद करिहौ कि केहू के घरे चीज बतावत सामान त छेना बाँटत है मनई, लड्डू नहीं बाँटत है। देखेव बहिनी, मार खात रही, कूटी जात रही, हमसे बतावत हने नस फोरवाइत रहेन। का करी बहिनी, अब टोला मोहल्ला में गाँव गतरी में त बतउबे करब, छोटका कूटी गई, आग लगावे में बड़ी मौज आवत है। हो चलो बाँटि आई, हो चलो बाँटि आई, पूरे टोला मोहल्ला का छेना हम चलो बाँटि आई। जैसे इनके हा छेना कबो कऊ नहीं खावा है। आई हैं हमका पंचन का चिढ़ावइ, हियाँ कूलर लइ लिहिन त छेना बाँटइ चली हैं। ई बीत के छेना त घूरे में परे रहत है, घूरे में। ये हैजा करो हमार बेइज्जती कराम हरदम हरदम लागी रहत है टोला मोहल्ला वाली गाँव गतरिन के सामने। उ तउ कहा हम बहाना बनाए लइ गएन कि हमका मारत नहीं रहा, हमार नस फोरत रहा। नहीं तो यह मंझली पूरे गाँव भर में आगी लगाई दिया था कि आज छोटकी कूटी गई है। ये हमरे मनसवस त हमारे जूबा है। तो बहिनी, इनके पंचन के कहानी मेहरिया मनसवन के तो आप लोग देखबे भयो है। अब कही बिधि लाग यह जौन है कि कॉमेडी वीडियो, जरूर कमेंट करके बतावत जाए मेहरिया मनसवन के लड़ाई। छोटका हैया मुँह की तेज, यही लिए कूटी जाती। तो बहिनी भैया होरे, जौन काल वाली वीडियो में आप सभी लोग अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करे रहा, उनके सबके दर्शकन के नाम ले लिए जाई, तो सुन लिया जा अपने अपने नाम। तो पहला कमेंट प्रीति देवी बहिनी का रहा है। प्रीति देवी शर्मा लिखिन है, बड़की दीदी, हम राजस्थान से कृति शर्मा बोल रहे हैं, आपकी कहानी हमको बहुत पसंद है, आप हमारा नाम नहीं लेती हैं, नाम लिया करें। तो कीर्ति शर्मा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपका इतना प्यारा कमेंट रहा है कि हम पिन कर दिया रहा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, नाम लइ लीन गवा है और यही इतना प्यारे प्यारे कमेंट हमेशा करत रहे कीर्ति बहिनी, तो आपका नाम जरूर याद हो जाई। तो अगला कमेंट है राकेश सिंह भैया का, लिखिन है कि राधे राधे मोटका दीदी, चंपा चमेली ने तीनों के साथ बहुत गलत किया और आरती के साथ उनके ससुराल वालों ने बहुत गलत किया। हाँ, सही कहो, जौन है कि भैया जी, बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद इतना प्यारा कमेंट करे के लिए। और यही तना उम्मीद करी कि प्यारा प्यारा कमेंट हमेशा करते रहिए, बहुत अच्छा लगा है कमेंट। अगला कमेंट है मुस्कान के नाम से जो आईडी, लिखिन है, माँ के लिए कौन कौन लाइक करता है, देखती हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद, माँ तो सबसे प्यारी होती हैं बहिनी, बहुत अच्छा लगा कमेंट, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विनीता जोशी का, लिखिन है, ये बात तो सही है मोटका जीजी, नंदे सिर्फ लूटने के लिए आती हैं, सेवा करने और आदर करने के लिए बहुएं होती हैं। सही कहो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद विनीता बहिनी, बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है हरिओम भैया का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो है बड़की जीजी, और हर एक इंसान को ऐसे ही गवाही देना चाहिए, किसी का पक्ष नहीं लेना चाहिए, क्योंकि सच का साथ देना चाहिए। सही कहे हो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद और बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका, हमेशा कमेंट करती हो बहिनी, बहुत बहुत अच्छा लगा कमेंट। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है, यही दोनों नंदे आती हैं जीजी, आपकी गुठला नहीं आती, आप उन्हें नहीं बुलाई। ठीक है बहिनी, कभी कोशिश करबे बहिनी, वे घर के अकेली हैं तो उनका जरूर टाइम नहीं मिल पावत है तो नहीं होती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद और बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट अलीजा खान बहिनी आपका रहा है। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है, चंपा चमेली बहिनी आ जाती हैं, दिल का बड़ी राहत मिल जाती है। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है अंगूरी पाल बहिनी का, लिखिन है, इतने टाइम बाद वीडियो क्यों आई? हाँ बहिनी, थोड़ा सा टीम कहीं बिजी रही है तो ये लिए जौन है कि इतने दिन बाद वीडियो आई, माफी चाहित है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है, नाइस वॉइस, आपकी वीडियो भी बहुत अच्छी होती है। और लिखिन है, वाह क्या बात है, लल्लन टॉप वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद पूनम जायसवाल बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से, लिखिन है, वेरी नाइस वीडियो। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव से, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो लगा बड़की जीजी, वेरी नाइस वीडियो, निधि राजपूत। निधि राजपूत बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है, बहुत सही किया आपने सासू माँ, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहिनी। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है, नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से, लिखिन है, बहुत अच्छी वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है धीरेंद्र सिंह का, लिखिन है, मैं तो आपकी वीडियो का बड़े दिनों से दीदी वेट कर रहे थी। अच्छा, अच्छा बहनी, भैया जी बहुत बहुत दिल से धन्यवाद। और वीडियो नहीं आई 3 दिन, के लिए माफी चाहित है। अगला कमेंट है इशिका शर्मा बहनी का, लिखिन है, मस्त स्टोरी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी जी आपका। अगला कमेंट है अरहाना, समझ में नहीं आ रहा है बहनी नाम, क्लियर आप नाम जरूर लिखे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और लिखिन है कि बहुत अच्छी वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है कि दीदी रे बड़ा सुन के अच्छा लागत है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है संध्या बहनी का, लिखिन है, सास से लड़ने के समय छुटका और मंझिला एक हो जाती हैं। चंपा और चमेली बहुत झूठ बोलती हैं, बहुत सही किया बुढ़ा ने। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहनी आपका, बहुत अच्छा कमेंट रहा, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है कि नाम तो के पूप BTS के नाम से जो है आईडी है, लिखिन है, चंपा चमेली जी की चालाकी देख के मजा आ गया, सो फनी वीडियो दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रुनझुन सिंह बहनी का, लिखिन है, बड़का जीजी चंपा और चमेली को ऐसा नहीं करना चाहिए था। और लिखिन है कि दादी ने बहुत अच्छा फैसला लिया। बहुत बहुत दिल से धन्यवाद रुनझुन सिंह बहनी आपका, बहुत प्यारा कमेंट रहा है। नेक्स्ट कमेंट है अंगूरी पाल बहनी का, लिखिन है, बहुत बढ़िया वीडियो, अब बहुत दिन बाद आया वीडियो, रोज इंतजार करते थे बड़की जीजी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका, 2-3 दिन वीडियो नहीं आ पाई, माफी चाहित है अंगूरी पाल बहनी, और बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है, कुणाल दिल्ली से, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है रुनझुन सिंह बहनी का, लिखिन है कि बड़का जीजी आपने इतने दिनों से वीडियो नहीं डाला, मैं आपकी वीडियो का इंतजार कर रही थी, बहुत अच्छी वीडियो है यह, प्लीज वीडियो रोज डाला कीजिए। ठीक है बहनी, आपकी रिक्वेस्ट है, रोज वीडियो आई, कोशिश तो यह रहत है, कहूँ बिजी होइ जावा जात है पूरी टीम तो नहीं आई पावत है वीडियो, वही के लिए माफी चाहित है। बहुत बहुत दिल से धन्यवाद रुनझुन सिंह बहनी आपका। अगला कमेंट फिर से रुनझुन सिंह बहनी का, लिखिन है कि बड़का जीजी बहुत भूत वाली वीडियो प्लीज बना दीजिए। ठीक बहनी, कोशिश करा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद रुनझुन सिंह बहनी आपका, तीन तीन कमेंट करे, बहुत प्यारा लगा है। अगला कमेंट है राखी बहनी का, लिखिन है, अच्छा वीडियो है और सासू माँ ने पहली बार अच्छा काम किया है और नंद को चंपा चमेली बहनी को भगाना नहीं चाहिए था, बेचारी छुट्टी मनाने आई थी। सही कहे बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। वे लोग कुछ काम ही ऐसा कर जाती, सासू माँ के गुस्सा आई गई तो राखी बहनी ये लिए भगाए दीहिन, लेकिन वे फिर आ जइहैं, अबे कौनो उनका भरोसा नहीं है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, बहुत प्यारा कमेंट राखी बहनी आपका रहा है। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है, रोज वीडियो लाया करो प्लीज, अच्छा नहीं लगता रोज वीडियो नहीं आता, बहुत इंतजार करते हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा बहनी आपका, और बहुत माफी चाहित है, 2-3 दिन वीडियो नहीं आ पाई, वही के लिए हम दिल से माफी चाहित है। और टीम कहूँ बिजी रही है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका इतना प्यार सपोर्ट दिए के लिए। अगला कमेंट है निधि बहनी का, लिखिन है, बड़की जीजी आज पहली बार आपकी सासू माँ ने अच्छा काम किया चंपा चमेली के साथ, ऐसे ही होना चाहिए था। तो बहनी बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका निधि बहनी आपका। अगला कमेंट है आदर्श भैया का, लिखिन है, nice video, background house all video change। बहुत बहुत दिल से धन्यवाद आदर्श भैया आपको, बहुत अच्छा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है राखी बहनी का, लिखिन है, दिव्या जी हम आपसे बहुत बहुत नाराज हैं। काहे बहनी नाराज हो, बताए दिहो। हम जानित है वीडियो 2-3 दिन नहीं आ पाई है, यही लिए आप लोग नाराज हो। और नाराज तो वाकिफ है कि आप लोग नाराज तो भाई होइ सकत हो, आप लोग का हक है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद राखी बहनी आपका। तो अगला कमेंट है फिर से अपर्णा बहनी वाजपेयी के, लिखिन है, आजकल रिश्ते में बहनी बहुत धोखे हैं, बीवी बच्चा होते हुए भी दूसरी औरत से मुंह मारते हैं, बीवियों के सामने भोले बनते हैं। सही कहे बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा वाजपेयी बहनी। आरती के साथ यही हुआ रहा है, तो अभी आरती की स्टोरी और आगे दिखाई जाई, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सबका। तो यही के साथ इतने प्यारे प्यारे कमेंट भैया बहनी जौन करिन है, सबके नाम समाप्त हुए हैं और बहुत प्यारा लगा, बहुत अच्छा लगा है। आज की स्टोरी कैसी लगी, कॉमेडी वीडियो, जरूर कमेंट करके बतावत जाए आप सभी लोग। तो भैया बहनी होरे, आप लोगन से एक रिक्वेस्ट है कि अपने रिलेशन में मामा मामी, चाचा चाची, दादा दादी, मौसा मौसी, नाना नानी, बुआ फूफा, सबके यहाँ भी आप सभी लोग वीडियो जरूर सेंड कर दिया करो, मतलब कि शेयर कर दिया करो, भेज दिया करो, ताकि हमारा दिव्या आरवीएल चैनल आगे से आगे जरूर बढ़े और बढ़े आगे से आगे। आप सभी लोग के प्यार और सपोर्ट की जरूरत है। हाँ भैया बहनी होरे, आप सभी लोग के प्यार सपोर्ट की जरूरत है, तभी चैनल आगे बढ़ी। और आप सभी लोग इतना प्यार सपोर्ट बनाए रहिहो तो जरूर प्यारे प्यारे और अच्छे अच्छे वीडियो आवत जइहैं। तो तब तक के लिए भैया बहनी होरे, मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में, दिया इजाजत। बहुत भैया बहिनी रिक्वेस्ट करिन ही कि बड़की दीदी, हम आपसे मिला चाहित है, तो जरूर मिला जाई भैया बहिनी हो रे, एक टाइम आवे पर जरूर आप सभी लोगन से मिला जाई। हम लोग का भी मन करत है कि आप सभी लोग से हम जरूर मुलाकात करी, और बस समय का इंतजार है बस थोड़ा सा, तो आप लोगन से जरूर मुलाकात होई। भैया बहिनी हो रे, अच्छे अच्छे प्यारे प्यारे मोटिवेशनल वीडियो यही तरह लावत जइहैं। बीच बीच में कॉमेडी वीडियो भी लावा करी थे, बीच बीच में मोटिवेशनल वीडियो लावा करी थे, जैसे आप सभी लोग का कुछ सीख भी मिल सके और आप सभी लोग मनोरंजन भी कर सकें। तो यही के साथ भैया बहिनी हो रे, दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में नेक्स्ट टॉपिक के साथ मिलते हैं। तो राम राम।